सजनवा मारे के मजनवा के मारे के। सुन, सुन, सुन। तेरा सारे अरे बाबू, काहे मारते? अरे बाबू, ए बाबू, काहे मारते? अरे बाबू, काहे मारते हो? अरे बाबू, ए बाबू, ए बाबू, ए बाबू। का भेले? अबे, के मारत है ते? यही तो मारक रहा है। अरे, ई सजनुआ, हम मजनुआ के मारक है। सारे भाग रही है यहाँ से, चल। ये हमारे कैमरामैन हैं, जो शूटिंग कर रहे हैं, मिस्टर चंगाली। अरे भाई, लुंगी निकके पैसा। अरे माता, 11-12 वाले सारे कब ठीक ना लगा था? जल्ला जाता ना? वह ना, जानता हो का है? हाँ। वह दाढ़ी, मतलब, ये ना, सफेद का उठत ना, तब जमत। ये लुंगिया सही जमत ही है। लुंगिया जमत है, अभी ना कहते हैं। ऐसा करे कि जय ये बाप है। क्या बोले बेटा, आवा? कैसे आई? हेलो? हेलो? कौन कौन हमार का मारो लगी तो बाप रे। रह देते ना। कैसे आई? या काका बोला। हाँ? हाँ, हाँ। बोला। कैसे जावे? हाँ, काका बोला। तू चला। क्या बना जी, कैसे जावा? जाबा। जा, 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 जा। तो बुलावा थे तो अपने हिसाब से जा। जा। हाँ, बोले बेटा। अरे, ऐसे करे जावा। ऐसे करत? हाँ। चड्डी खोजिया और? हाँ, ऐसी बीच में खोजवाया, आरी, आरी खोजवाया। पगड़ी बांधी कि ना? नहीं, ऐसा बिना पगड़ी। पगड़ी का है, पगड़ी बांधी। पगड़ी बांधी। ऐसा बिना पगड़ी को। लेके के है? तू ही तो बना था। जा, जा, एक जा। एक बार वैसे जा पहले, तब बुलावा हो। हाँ बा। हाँ। ना, हमरे लगे तो ना है यार। अब रुक, हम कुछ देर बाद तोरे लगा भेजे रहे, तनी शूटिंग चालू होगी, अब फोन जो देखी पूरा आवत है जो। तो लगा मैसेज करे। सही, सही। अच्छा, लड़किया को कैसे जावा जा? अब ले बेटा, यहाँ वा। काम बोले के नहीं, मतलब। हाँ, करावा काका, बोला। काका बोला, बाबू बोला, जौन बोला। तोर दादा बुलावन कोनो काम खातिर, पहले बताई थी काम कि अब ही काम से जाए को। जा। जा। हाँ, बोले बेटा, यहाँ वा। का, का, का? बैठा। जाता रामपति के यहाँ तनी बुला लउता। जमीनिया बेचक कहा था न, 5 बिसवा चला लिखवा लेवल जा। तो कहबा कहाँ पैसा है? अरे तोहरे माई के गहनवा रहा है, वो बिकल है, रुपया तैयार है, चला लिखवा लेवल जाए। जानत है ना रामपति बुलावे का है? भुला ना जाया। नहीं बाबू, नहीं भुला ना, ऐसे ऐसे पूरा एकदम टनटना के बोला, समझला? वीडियो जब चालू की ना तो वैसे कर। ए, वाला किशन को, किशन को। आओ किशन, चलो। तुम आओ। अल्टू सल्टू। हाँ, अल्टू सल्टू तो कहाँ है सारे? चिंटू मिंटू। हाँ। चिंटू मिंटू, चिंटू मिंटू। याद है? चिंटू मिंटू ना ठीक है? नहीं। अरे मजनू, मजनू सबसे सही है। मजनू सजनू, मजनू सजनू। हाँ। मजनू सजनू। माइक चालू है? देख ले, हूँ मत कर। हाँ। सही है। कुछ ना। ये ना, ये पीछे आ गया, सामना मजनू है, सजनू है, तो कहा, हाँ, मामा सजनू है। मतलब, धब, धब, धब मार दी है। ओकरे बाद दौड़े दौड़े पहुंची है। अरे, किसे मारा था, किसे मारा था? अरे, सजनुआ ना मार रहा, मजनुआ मार रहा है। ओकरे बाद, हमें मार रहा है, कच्चा खातिर मन रहा है, दौड़ा लिया, खा, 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 लिया, भाग से, हैं? आज ही हम लोग रोए, हैं? रोए अपने यार, आम में, सुनन के वाले। सब जो है ना, बाप के रोल बन के ही आई हैं। तोहार रोल करना होता का बाप वाला, फिर आई यार। हाँ। बाप को। अरे, माँ के ऊपर वाला लग गया, फिर आई। हाँ, चलो। क्या बहुत बड़ा यार। चलो, चलो, चलो। चलो, जा, जा। जा तो रिटेक कैला, यहीं से निकल उठी। नहीं, रिटेक फिटेक ना करी, ज्यादा रोवे गावे से तू कौन रिटेक करी? चला। जा, जा, जा। कुछ कहा ही ना है, ओके। जा। बढ़िया वीडियो, बढ़िया वीडियो। रामपत का हो? रामसुख रखल रहा। रामसुख के लड़का मजनू, सजनू। मारे के रहा मजनू के, रामसुख के लड़का पैदल जाता, मतलब उनका हरदम साइकिल ये देखी बाहर कुआं में, जो पैदल घूमत रहे, बाहर घूमत घूमत आओ। मतलब गाँव के लड़का इनमें चीन्हा थे, है? मारे के रहा मजनू को, मारी बस सजनू। समझला? हाँ। तो कह दिया ना, कह दिया हमने बहनिया क्या तो मजनू बहुत छेड़ा रहा, हैं? और तो कहा, कहाँ है सर, बता दो, हैं? चलो बताई लो के, हैं? बस ई कहिया, आज मार रखे, क्योंकि मजनुआ के मार रखे, मजनुआ के मार रखे, हैं? बस तोर फोन आ जाए रहा में, हैं? तब बतियावे लगे, आई मजनुआ के वजह से सजनुआ के चक्कर में पहुंची, हैं? सजनुआ के मार रखे, सारे सजनुआ के मार रखे, हैं? मतलब ये फोनवा करिए, ये काबू करिए, ये फोनवा करिए, फोनवा दूसर क्यों करे ना? फोनवा करी, तू कह दे ना, फोनवा तू कह दे। असल फोन कर देते। लो दे मोबाइल। ओकरे बाद ते बतिया लगे, हैं? कह दे, "बाबू जो ना, अब 10 मिनट में आवत है, हैं? तनकी देर में कुछ काम है।" ठीक। ठीक? तय का करे? बतियावे लगे? हमरे लगा फोनवा ना आई। तोरे लगा का करे आई फोनवा? फोनवा उनके लगा आई। केकरे लगा जाई भैया फोनवा? हम फोनवा करत तोरे लगा। इनके साथ में जाए, पहले घटना बता दे, हैं?